हाँ, हेलो। हमरे लाल वाले ब्लाउज के दू ठो बटन टूट गए है, वका ले आओ, और एक ठो लिपस्टिक ले आओ लाल कलर का, चटक लाल लेके आयो, भुलायो ना, एका याद राखो, बताए जाइत है। नहीं, नहीं, उ तो ठीक बा कि दू ठो लाल रंग के बटन और एक ठो लिपस्टिक लावे के लाल कलर के, बाकी लावे कहाँ है, यह बताए दो ना साथन साथे। तू बिट्टी के पापा नहीं बोलत हो का? हमें लागत है फिर गलत नंबर लाग गए हमार। अरे नहीं देवी जी, तोहार नंबर गलत नहीं लाग है, बिल्कुल सही परफेक्ट जगह ही लाग है। बस यह इतना है कि अबहीं तक हम केहू बिट्टी उट्टी का पापा नहीं बन पायन है। प्रयास बहुत दफा किहन, बहुत, जितना हमरे बल पौरुख रहा, बुद्धि विवेक कुल लगाए के प्रयास किहन, लेकिन सफलता हासिल नहीं हो पाए है। अब आज इतना दिन के बाद कौनो ठीक ठाक नंबर हमरे फोने में बाजा है घंटी, तो हमें उम्मीद हो गया है पूरा, एकदम मन में हमरे हौसला हो चुका है कि अब हम केहू न केहू तो पापा बनिन जाब। तू बता दो, खाली पता लता और बता दो, तो हम वहीं तोहरे घर किनरवा लाए के कपड़ा फैक्ट्री खोल जाई सारे कहिया। रोज तुहें लाल रंग का ब्लाउज, लाल रंग का लिपस्टिक और जितना सौदा सामान तू कहो कुल गांज दियब लाए के। कबहु तुहें बटन वटन तो छोड़ो, एक कपड़ा पूरी उम्र में दोबारा पहिरहिन का नाई परी। हम गजोधर पांड़े बोली था, जमींदार मनई हन, करोड़ों अरबों पति बाटेन। खाली एक दफा तू पता भर और बता दो बस। बक हरामी कहूँ का, बिना मतलब के हमसे उल्टा पलटा बतकही न, क्यों ना अब गरियावे लागब यही फोनवा में। अब बहुत गरियाई बेका जाने रहो। वह तो हम चाहित है कि तू हमें गरियाओ, और हमही नाई, हमरे सात पुस्त के नाव लै लै तू गरियाओ। नौवा हम बताए जाइत है, हमार नाव गजोधर पांड़े, हमरे बाप के नाव संकटा प्रसाद पांड़े, और उनके बाप के नाव रहा चिखुरी पांड़े। जतना गरियाए पाओ तू कुल नेवताओ, यही बहाने कम से कम तोहार इतना सुन्नर मीठ मीठ बोली तो हम सुन लियब कुछ देर तक। हमरे कनवा में जान लो तोहार आवाजिया, जय आवाज तोहार जात है ना, दवाई काम करत है एकदम। कितना पागल आदमी है। अच्छा, तो गजोधर पांड़े जी, आप कहाँ से बोल रहे हैं, हैं? मैडम, अबहीं खाली तू हमार अवजिया सुन के इतना खुश होइ गयू है। जब कहूँ हमें जियत जागत साक्षात देख लिहू ना, अरे तो गलि के गोबर होइ जाबो। हम बहुत नीक मनई हन, एकदम हीरा जानो हीरा, कहूँ दाग नाई बाय पूरे देही महिया। बस यह तकदीर का थोड़ा चढ़ाई बाय कि बियाह गवन नाई होइ पाए है अबहीं तक। यही नाते जहाँ मौका मिलत है तहाँ लाइन लगाई देत है, प्रयास कइ लेत है। जैसे भरोसा बाय हमें कि कहियो न कहियो हमार प्रयास सफल जरूर होइ जाई। यही नाते थोड़ा सा समझो बात का। हमार नाव है गजोधर पांड़े, बल्द संकटा प्रसाद पांड़े, बल्द चिकुरी पांड़े, गांव मिर्जापुर, पोस्ट गायघाट, जिला गोंडा, उत्तर प्रदेश, अयोध्या से 50 किलोमीटर उत्तर। जानू, जमींदार मनई बाटेन। यह इलाका में 50 किलोमीटर दूरी से जब पूछबो गजोधर पांड़े के नाव, तो तुहें चलाए के हमरे घर ही छोड़ी। अब तू अपना जब पतवा बता देती, तो अब्बा यही लगा दे, मोटरसाइकिल स्टार्ट करी, तो पहुँच जाए खट से लइके तोहार सारा सामान सौदा। नहीं, नहीं, हमारे घर आने वाने की कोई ज़रूरत नहीं है। हमारे घर में हमारा अपना आदमी है, वो बम्बई रहते हैं, अभी घर पे ही आए हुए हैं। यहाँ तो गलती से मत आ जाना, नहीं तो बहुत भारी बवाल हो जाएगा। ये तो देवी जी, इहे तो शुभ संकेत है। जैसे तोहरे मालिक बम्बई तो रहत हैं, साल में 4, 6, 10 रोज खातिर आवत होइहैं, या हो सकत है महीना खान रहत हुए घर आए बदिया में। बाकी आखिर 11 महीनवा तो तू अकेले रहत होबो, तब ओका खत्ती गजोधर पांड़े बाटे। बहुत बढ़िया हीरा मनई, हमसे नीक मनई दिया लइके जो हेरबो तो पूरी दुनिया में केहू दूसर भेटाई नाई, घूम फिर के हमहीं मिलब। तू तो बहुत कमीना मनई जान पाता हमें। फिर वह जबरदस्ती वाला बात कही तू चालू कर दिहु मैडम। ऐसा हमार बात तू अन्यथा लेबे न करो, बिल्कुल न लियाओ। तोहार मालिक बम्बई तो रहत है, अब साल भर तुहें सौदा सामान तमाम जरूरत पड़त होई, लावे ले जाए खत्ती सामान वामान केहू न केहू तो तू कहते हो अब, तब केहू दूसरे से कहे से नीक है तू गजोधर पांड़े से कह दियाओ। सारा सामान बिना दाम कौड़ी के खरीदे तोहरे घरे पहुँचा दे हैं, टेंशन ही खत्म हो जाई तोहार। एक बार सेवा का अवसर दियो मैडम, पूरा सारा सामान पूरी ईमानदारी के साथ तोहरे घरे पहुँचाऊंगा मैं। सही कह रहे हो। सही न तो मने कुछ झूठा ही थोड़ा कही था हम। हम जवन कही था तवन कह डारी था खट जानी। और झूठ आज तक बोलबे न के, जानता ही नहीं हन कि झूठ काहे क्यों बोला था। विश्वास तो कई के देखो एक दफा हमरे ऊपर। अच्छा तो गजोधर जी, अभी आप कह रहे थे कि आपकी शादी नहीं हुई है। हाँ मैडम, इहै तो सबसे बड़ा तकलीफ है हमरे जिंदगी का, इहै एक दुख है, बाकी कौनो दुख हइयै नाहीं है। जैसे खेत बारी, जगह जमीन, धन दौलत, पशु प्राणी, गाड़ी घोड़ा, कुछु अस नाहीं जौन हमरे ना होए। बैंक बैलेंस तब एतना है कि हम जानी न पाइत कौने खाता में केतना दाम परा बाय। बस एक अदद मेहरारू बिना सब सून है मैडम। बहुत दुखी रहित है हम, कहियो कहियो रतिया के रतिया उँघाई नाहीं लागत हमरे। भगवान से मनाइत है राती दिन अगरबत्ती जलाए के, बकिर नाहीं होबे आवत बा बियाह गवन, तब का करी? बहुत तकलीफ में रहित है यही बियाह के लइके हम। अच्छा, आपकी उम्र कितनी है? बहुत ढेर उमिर कहाँ बाय अबहीं हमार, अबहीं उदंतै हन मैडम, जौन अकिलिया वाला दँतवा डँड़ियात है मुँहा मा, अबहीं नाई बहिरियान है, कहूँ नाव निशान नाई बाय। कुल जुअर घटाए के अगर देखी तो 27 साल 15 रोज उमिर भय है हमार अबहीं तलुक। लेकिन तो मैडम यही 27 साल 15 रोज मा हम तीन जनम के तकलीफ देख डारेन। तो अम्मा बप्पा बचपनवे में खर्च होइ गए रहे, और केउ हइये नाहीं है भाई बहिन। अब घर मा लेडीज के नाव पर तीन ठो भैंस और पाँच ठो गाय बाटी, बाकी केउ नाहीं है। लाइ दाइ के हमहीं हन जवन हन तवन, यही नाते तो हम प्रयास मा लाग रहित है हरदम। जब आपके पास इतना सब कुछ है तो आखिर आपकी शादी क्यों नहीं हो पा रही है, क्या समस्या है? अब यक्का कुल चर्चा आगे बढ़ावे के पहिले आपन नाव तो तू बताइ दिया। मैडम मैडम कहे हमें थोड़ा अड़गम लागत है। नउवा बताइ देबो तो जैसे वह नउवा लइके तुमसे बतुआब। तोहार आवाज इतनी सुन्नर, इतनी मीठ है कि जान लो हमार मुँहा भर मीठ होइ गए तुमसे बतुआत बतुआत। नउवा का है तोहार? अनारकली नाव है हमार। आहा, तरि गए, आत्मा तक तृप्त होइ गए तोहार नाव सुनि के। एतना सुन्नर नाव तोहार जे धरिस होई। अरे, ते जो मिल जात तो तोका हम इनाम दइ दिए 10-5 हजार रुपया। तो अनारकली जी को पता लता कुछ बताइ दियो हमें। नहीं नहीं, पता वता मत जानिए मेरा आप, जो हम पूछ रहे थे वो बताइए, आपकी शादी काहे नहीं हो रही है? अनारकली जी, हम एका नाई जानित कि हमार बियाहवा काहे नाई हुअत बा, बकिर जेतना हम समझ पाइत है, जौन हमरे धन है तमाम करोड़ों अरबों रुपया, यही नाते हमार पटीदरवा सारे चाहतै नाई है कि हमार बियाह होइ जाए। जैसे मोहारे पे केउ रहा तब देखबो भाल अब करे, हम आपन खेत बारी बगिया बीरा एकरे कुल के देखभाल मा लाग रहित है, मोहारे पे केउ रहतै नाई, बदखुआ आवत है तो वही पटीदार भर मिलके भैंजी पार देत है सारे, कहीं आओ हम फिर रह जाइत है। हर सीजन मा जान लियो कि हम 20-20, 25-25 रोज मोहरवे बैठा रहित है, लेकिन यस हमार तकदीर के हानि है कि जेतना रोज हम मोहरे बैठा रहित है, केउ चिरई पूत नाई अउते। अब जैसे तनिका कुछ दाहिन बाँव होइत है, तैसे केउ न केउ फाट पड़त है और पटीदार वन्हे भेटाइ जात है। इहै कुल दुखड़ा है। दूसरा एक जने पंडित जी जवन हमार कुंडली उंडली लिखे रहे जन्म भय पर, वह हमें मंगली बताइ दिहिन रहा। तब मंगली जंगली पता नाई का होत है, हम जानतउ नाई हन। यहै कुल कारण कुल इकट्ठा होइ गए बाय। अब तो कबो कबो हमें ई मन मा होत है कि हमें लागत है दयु जस बनाए के पठए रहे, वैसे वापस चला जाब हम, बिना बियाहवे रह जाब अब। अरे नहीं गजोधर जी, आप इतने बढ़िया आदमी हैं, जीव छोटा मत करिए आप, प्रयास जारी रखो, आज नहीं तो कल सफलता जरूर मिली तुमका। अब तोहरे जस शुभचिंतक जब हमें भेटाइ गए है, तब भरोसा होइ गए है मन मा कि अब हमार कुछ न कुछ उद्धार होइ जाई। तो अनारकली जी, न हुए तो अपने निहायत कौनो नीक बोले वाली, सुन्नर आवाज वाली लड़किनी, तोहार बहिन वहिन के हुए, जैसे रिश्तेदारी नातेदारी मा हुए, तो कोई बातचीत चलाओ हमार। हो सकत है तोहरे हाथे में हमार जौन है उद्धार करे लिखा हुए। आखिर तब तो तोहार फोनवा हमरे लगा आइ गए है। कुछ कोशिश करो, जैसा निवेदन है तुमसे। जब तोहरे केहे हमार भला होइ गए, अरे तब तोहार हम दर्शन मान लियब, हर हफ्ता आइब तोहार दर्शन करब, प्रसाद चढ़ाइब, धूप दीप अगरबत्ती कुल करब। नहीं, हमारी बहन थी लेकिन उसकी शादी हो गई पिछले साल, अब कोई नहीं है। हाय रे दादा, बताओ, यस हमार तकदीर के हाल है। जब एक साल पहिले तोहार फोन हमरे लगे आइ गए हुअत, तो अब तक हमहूँ कौनो बिट्टी उट्टी के पापा बनि गए हुए। अब नाई रहा भरे, हमार तो मन कहत है यही बगिया महिया पेड़े वेड़े से लटक के परान दइ देई आपन अब हम। नहीं नहीं, परान वरान देने की बात मत करिए आप, परेशान मत होइए, थोड़ा हौसला रखिए और कोशिश लगातार जारी रखिए, कभी न कभी सफलता मिलेगी। अभी आपकी 27 साल कुल उम्र है, अभी तो शादी की बहुत जिंदगी पड़ी हुई है, टेंशन मत लीजिए आप। तोहरे यस गुरु हमें आज पहली दफा जिंदगी मा मिला है। तब अगर तोहार आदेश हुए तो हम दर्शनो कर लेई तोहार, तो जान लो जिंदगी धन्य होइ जात। हमें बहुत ताकत मिल जात तुहे तोहार दर्शन कइ के। तब अब बताइ देउ कहाँ आवे का, एक दाईं कौनो बहाने से तुहें देख लेई, बस जान लेउ कि बैकुंठ होइ जाई हमार, तत्काल बैकुंठ होइ जाई, कौनो कष्ट रहि नाहीं जाई हमरे जिंदगी में। अरे नहीं, ऐसा मत कहिए कि बैकुंठ हो जाएगा। हम यहीं मस्किनवा बाजार से 3-4 किलोमीटर आगे हथियागढ़ के पास रहते हैं। वो जौन भट्ठा है ईंट वाला, उसी के पीछे हमारा गांव है। दिन बैठे का पुरवा गांव का नाम है, वहीं हमारा घर है। लेकिन घर मत आइए आप, नहीं तो हमारे मालिक इस समय आए हुए हैं, बहुत विवाद हो जाएगा। बात को समझिए। हमें तू एकदम मैं बकलोल समझ लेहे बाटू का अनारकली? अरे हम तुमसे कुछ भेंटाए खातिर नाहीं आइब स्पेशली। जवन कपड़ा लत्ता तू कहो बटन मटन लावे का लाल कलर का, तका लिपस्टिक उपिस्टिक लावे का, उहै कुल बेचे बाँचे के बहाने साइकिल में झोरा टांग के आऊंगा। बस आवाज दूंगा, आइ जाना, एक बार तुमको देख लूंगा, जान लो जिंदगी सफल होइ गए हमार। तो यही बहाने तोहार सामान वामान सब आइ जाई। और दूसरा चीज, हमरे आम बहुत फरा है, साइड पूरी बगिया है, तो उहो सोचत रहन एक बोरा पकनैरी लाद लेई वही साइकिलिया पर, यहाँ यही बहाने उहो तुहें दइ देई। सीजन के फल हुए, तुहू खाओ हमरे बगिया के आम, बहुत मीठ होत है। इतना मीठ आम तू पूरी जिंदगी में न खाए होबो। उहो ले आई थे साथे साथे। हाँ, आम तो हमको बहुत पसंद है। मने बताओ यह, हम तुहें गुरु मान लेहे बाटेन आपन। हम अब घरहीं दवाई बुढ़ऊ फटकै, हमरे चार ठो बगिया, कम से कम 300-300 पेड़ एक एक बगिया में बा। पूरा इलाका हमरेन बगिया के आम खात है, तू खाबे न करो तब जान लो कि जिंदगी न हरूम है, आम बैठाई बेकार है हमार। तो तू बिल्कुल चिंता न करो, आज संझा भरे में न तो काल भिन्नहीं हम पहुँचब जरूर। अच्छा ठीक है, लेकिन संभाल के करिएगा जो करिएगा। गजब गठि गए आज तो गजोधर पांड़े के, बैठन बैठे मामला सेट होइ गए। वकील यार गजोधर पांड़े, 27 साल उमिर बतायो है तू, और उमिर है तोहार 55 साल। ई बरवा अरवा कुल उज्जर है, भाप ही न जाए कहूँ, मामला न गड़बड़ाइ जाए। खैर ठीक है, जवन है तवन है। अब गजोधर पांड़े 27 साल के बन के तबै जइहैं हुआँ, चाहे जवन होइ जाए। चलो मस्किनवा बाजार में बढ़िया सैलून में बैठो, 2000 रुपया खर्च करो, बे खट दे जवान, सामान लइके एक दफा जाहिन का तो है। चलो पांड़े जी। ई कहाँ 2000 खर्च हो जात बा हो पांड़े जी? हाँ? या लो, सनिचर पहिलन पहुँच गए। हे दैव परमात्मा, तू कवन मशीनरी एकरे खोपड़ाई में फिट कइ के पठाया है कि जैसे हम कहूँ कटिया कनेक्शन लगावे के कोशिश करी थे, एका तत्काल थाह लाग जात है। आखिर कौनी मेर के ददई? जौन पूछी तो तुमने जवाबवा कहने दी तो पांड़े, हाँ? कहाँ 2000 रुपया खर्च करे जात हो तू? ओत्ता 2 रुपया के सामान मंगा ले तो तुरंते तोहार नानी महतारी मरे लागत ही। अरे 2000 रुपया कहाँ लुड़ावे जात हो तू, हाँ? बोला भी। तू तो गजब सनिचर होइ के सवार होइ जात हो हमरे खोपड़ाई, जब तोहार मन कह दिया था हो मन फैला। मने सीजन आइ के बाद धान वान कुछ बैठी कि ना बैठी? उहे धाने के बिया लावे खातिर मौरिया से बातचीत करत रहन। अब जैसा सोचन है कि तका 4-6 बीघा महके वाला धान बैठा दी खाए महिया, तब उहे ज्यादा 2000 मांगत रहे, उहे बतकही करत रहन। और 2 रुपया काहे खर्च कर जाई हम, हैं? नाचे गाए का आवत है 2 रुपया? 20 टाली उखुड़ी पैदा करे महिया, मूड़े के पसीना गोड़े दे आई जात है। अब कैसे आसानी से खर्च कर दिया, अब हम काहे खर्च कर दिया हम? चली है बिना मतलब तिल्ली नबीसी गाँठ है कि 2 रुपया नाई खर्च करी, काहे खर्च कर दिया हम, हैं? खर्च करो चाहे तू चला जाओ नी बहुरे कोलिया का, ओकर हमें नाई कौनो परवाह बा। खाना बना है, चल के वका हुराओ, हम दिन भर बैठी न रह पाई तोरे चक्कर में। नहीं तो आज गजोधर पांड़े खाना नहीं खाएंगे, बिल्कुल नहीं खाएंगे। 5 किलो आम खाइ लिया हूँ बगिया में, पेट एकदम गड्ड भा है, बिल्कुल जगह है ये ना, रत्ती भर जगह ना है, कौनी पेटे खाना खाइ लिया हम। तुम जाओ खाइ लियो, प्रेम से सो, आराम करो। हम जाए के तिनका मौरिया खिया से धाने के बिया लइके आई पहिले, ओका डरुआई, नहीं तो विलम्ब हो रहा है। कुछ तो दाल में काला है, नहीं 5 किलो आम पांड़े जी अपने बगिया का नाई खइहैं, कतई नाई खइहैं। कुंजड़ा जहाँ के कुल आम लइ जात हुए, 1-1 रुपया गनिका अन्हे दियत हुए, तहाँ के 5 किलो आम पांड़े जी हजम कइले हैं। ना, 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 इनके दाँते न फूटी 5 किलो आम। कुछ मामला गड़बड़ बिलगात है हमें। तो एका पहिले नाई बताए पाए रहा तू, फोनवा का करे लेहे बाटो? फोन कइ दिया हुआ तो हम वहाँ बैठी अगोरी था पिछले 3 घंटा से। नहीं, नहीं, वो मिस्टेक हो गया है, दिमाग से हट गया बात को। वो पकनारी बेचने के चक्कर में दिमाग से हट गया है। तुम जाए के खाना खा लो, मैं धाने के बिया लेके आता हूँ, ओकरे बाद मैं भी खाऊंगा आए के, ठीक है? जा जल्दी दफा हो जाओ यहाँ से। हमहू देखित है आज कौने धान के बिया तू लइके आवत हो। तू चलो, तू डाल डाल तो मन फैला पात पात। आज तेरे मेहरारू के जाए करो, फिर खड़ी मुँह देख रही है बार बार। जात हू यहाँ से कि नाहीं जात हू? निकल लो जल्दी फट से। पांड्या जी, मस्किनवा के लंग कूच करो जल्दी फट दे, सैलून में बैठो, तैयारी बनाओ पूरी, बाकी आगे का काम आगे होई अब। हाँ तो भैया, अब हम चली था मस्किनवा के लंग। अब आगे का कहानी देखे एकरे अगले भाग में। अब यहाँ तक का वीडियो अगर नीक लाग गए हुए तो ओका खट दे लाइक करो, कमेंट करो, बहुत सुंदर का एक ठो, और हाइप दे के का रेटिंग वेटिंग बढ़ाई दियो। और हाँ भैया, चैनल सब्सक्राइब कर लीन करो, घंटी जरूर दबा दीन करो, जौने जब अगला भाग आवे तो खट दे सोझे तोहरे मोबाइल में पहुँचे। तब तक हम चली मस्किनवा, तका मेकअप वेकअप करवाई, बार बार पेंट कराए के पहुँची। अब जैसा होगा अगले भाग में देखना मामला। सेट कई के रहूँगा अबकी बार, चाहे जौन कर देना पड़े, ठीक है।